हे भैया, तो लोग के यार हँसी छूटत तो साला यहाँ से धरती के बोझ एके कपारे पे लद गो, एकर एडमिशन ना होत मर्दे यहाँ से। मास्टरनिया कहत हियो कि एकर एडमिशन न लगी, एडमिशन ना होई एकर। काहे? काहे के ई नाटा बा, ये विधा, लइकन कुल मजाक उड़े। ए भाई, ए भैया, ए मुरारी भैया, इधर आवा, इधर आवा। बहुत यार, बहुत इसमें बहुत एकदम दिन बेकार चलत है मर्दे। का भला? अबे एडमिशन करवा दे। कोनो बा वहाँ पहुँचो छ सोर्स पानी? होला। कौन, कैसे? किसे? आप बैठ, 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 बताओ बैठ। ए भाई, ए भैया का अपन करवा दी। काले ने मुररिया करवा दी, एकर पहुँचो। एक बाबू विधायक वाले ने पहले के। हाँ, ए भैया, बात यही हो कि जौन एकर मास्टराइन है मैडम जी, एकर एडमिशन ना लेत हइन। काहे ना लेती? कहत हइन कि सरवा नाटा हो, जाए स्कूले में कुल लइका एकर संगे मजा मस्ती करिए। अपने पापा के भेजी, हो जाए एकर एडमिशन। सही में हो जी? हो जाई। पक्का हो जी? पक्का हो जाई। चल बेटा, तोर एडमिशन हो जाए, और कोनो दिक्कत? नहीं। और कुछ तोर मैडम जी कुछ कहा तानी ने? कुछ और? नहीं। कुछ गरियावत उरियावत रानी ने? नहीं। फीस उस के लिए कुछ बोलत तानी ने? अब तोर एडमिशन ना बोलते, फीस कहाँ से हो जाए? सुन। नटवा एकदम पागल है। हाँ, सुन। वो तो सुन। एक बार। का? कौन चीज? हाँ। ए। जल्दी से आने। ए, हंसे मत भाई, मत दे। टेंशन अबे, उधर कहाँ जा रहा? उधर, इधर आवा, इधर आवा, चला। अरे, तू नहाए के पढ़े ना जीते, ऐसे मैडम जी के हाँ, नहीं, सब साला। गांड ना चुकिया बा। साला सुनिए, अब इनके में पता चल गल, पता का? गांड छुके ना आवत। नहीं। अरे सरवा। ई सरवा जाला मैडम जी के लेनी आवेला करे। अरे, हाँ, सरवा। हाँ। आँख मार ले। रुक, रुक। आई नहीं, तू रह ले। ए, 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 रुक, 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 रुक। सांस रोक लेने। ई बताओ, जब मैडम जी के लगवा बैठल लाले है, तो मैडम जी के कैसन कहते ले, मैडम जी खुदुर खुदुर। ई का लाले? नहीं। हाँ। आई। पत्थर। तो एके लेके काहे गल लाले तू? भाई यही कर। पढ़बे तू कि ई? नानी। हाँ? मम्मी चले। अरे का बोला था वो? ठीक है। अरे बेचारा, अब का करबा अब यार? दे, भगवान जैसे बना देने बेचारा। भगवान जैसे ना बेचारे के बना देने। अच्छा, ये बताओ, चल ठीक हो, एकर बाबू तोर एडमिशन करवा दिए और स्कूल में देख कौनो माल वाल पटाए मत, पहली चीज। हाँ। अरे सर, अगर पटैले, और पटैले अगर तोर मैडम जी ओराना लेके अइलिन त छेदिया मारी, मुररिया मारी, मुररिया है मारी। हाँ, मारब तोके सारे, हम है, यो मारी, निरहुओ। तोके बहुत मार मारब। देख धरिया ता, ई जूता मारब तो कनपटा फाट जाए। और इधर देख, है जूता मारब के मुँहे में तोके दे देब नाही। हाँ। का? लमका वाला केला, केला खइबे बेटा? फले के दुकान में मिलेला लमका लमका। अबे सेव खा ले। फिर हंसला तू। हंसी आवेला। तोरे हंसी आवेला? होगी। जामुन खइबे? नहीं। अच्छा, ए, ए, सुना, ए, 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 सुना, एकरे लिए कॉपी किताब कौन कौन खरीदल जाए? एक गणित के कॉपी ले लेवल जाए। हाँ। एक हिंदी का। एक अंग्रेजी के। हमार बच्ची बहुत पढ़ लिख के एकदम आगे बनी मर्दे, इंजीनियर ते ऐसे करे सामने। देखिया, जाके मैम जी के लगे बैठी। मैडम जी के कोरा में बैठे मत। अरे, कोरा में बैठे, अरे। कोरा में बैठे, अगर मैडम जी बोला रहे कि ना बैठे नहीं। अरे, मैम जी उठा पहिया तब ना ओके, नहीं, मैडम। लटक जाए मैम जी के पकड़ के। ये बताओ। कितना बड़ा कर ले हुई? ये बताओ, मैडम जी के कोरा में न बैठबे चली, लेकिन मैडम जी के अपने कोरा में बैठाए। हाँ। और बैठा के का करे पता बा? पूछा उससे तब ना। का करबे? मैं बैठे बनी। अरे मैडम जी तोरे अगर गोदिया में बैठे के कहिए तब तू का कहबे? मान ला बोल देंगे कि मैडम जी, ए बाबू, हम तनी से तोरे गोदवा में बैठ जाई, तो तू का कहबा बच्ची? हम तम ना, हम तम ना, नहीं। काहे नहीं? नहीं। कौने बोले, हाँ, हम नौ रही बस में। हाँ, हम नौ रह। तेन बैठबे, हम नहीं बैठाइब अपने गोदी में ओके। कदे हम बैठाई। ए छदिया, बोल रे तोहूँ कुछ। बोल रे, ई समस्या से बाहर हो। तू। तू मैडम जी कहीं हम गोदी में बैठे तो बैठबे, ये कि नहीं? अबे वो धनिया कहता का, तो धनिया तो मैडम जी इनका। ई देख बेटा, कंफ्यूजन हो, काहे के स्कूल में बहुत ज्यादा इधर उधर के सब दिमाग भड़क जाला, नहीं बच्ची? हाँ। अब इन बेचारे के अब इन लौंडियाबाजी करेला उसके लिए। नहीं, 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 का बहुत अच्छा बा। लौंडियाबाजी करेला है। लेकिन से ठीक रहेला। अरे देखा धनिया तुम्हारे ले लिया। एकदम पागल है सरवा नटवा। पागल हो? हाँ। ई पागल हो? अरे कहत ही सुनता ना सरवा, अपना बक्कल जाता होई। अरे। देखा। पागल आते तोरे, सुरती सुपारी बिता जात दौड़त पानी के दुकानी पे। यो बात सही कतुआ। बेचारा इतना मेन मेन मौके पे काम कैले हो। अरे, लड़की के पटैली है। लड़का। हाँ? लड़की के पटैली है। तो लड़की काहे ते ना पटैले हुए? हाँ, हम ते नहीं। काहे? नहीं। ए, पता नहीं बा। के? पटैले बाने? हाँ। बस, सरवा फंस छोड़े भाई, ए, ए, सुन, ए, ए बाबू, ए बच्ची, ए, सुन का कहत ला। तोर पढ़े के जिम्मेदारी अब हमने के ऊपर हो गलो, हमने पाँचों भाई के ऊपर हो, मतलब चार भाई के ऊपर हो गलो, ठीक हो? हाँ। अब ते बिंदास पढ़े और पढ़ लिख के इतना नाम खूब रोशन करे ने कि नकिया कटाना है पूरा। हाँ। अरे नकिया हाँ? कटई बा? नहीं। अरे। अरे। नहीं। मारा तार के का कहत मारा ऐसे, मारा ऐसे। अरे का तो हाँ। आ, नकिया कटवा दी बट्ठाई। ए, हम ना पढ़ाइबे के। हम ना पढ़ाइब। हम ई कुल जिम्मेदारी। हाथ जोड़। हाथ जोड़, कह दे, हाथ जोड़। पहले माफी मांग। हाथ जोड़, ऐसे जोड़। कह दे, भैया, अब ना करब गलती। ना करब। गलती। जैसे ना करब। पक्का ना करबे ने? नहीं। अगर गलती कइ देले तब? नहीं। अगर गलती कइ देले तब? हो जाए दे, बस कर। वही स्कूली में तोरे मालिक के सामने तोर गांड खोलब। ठीक हो? मंजूर है सौदा तोके? चल, ठीक है। गाड़ देबे अब तू। चल, हम जाती। के वो खोलब, ओकर ना खोलब, ओकर ओ नहीं, हाँ। ना कटाई। हाँ, ओकर ना कटे, ओकर कटा दे, उ हरामी हो साला, उ हरामी हो, उ चोर हो। और का रे? इतना बेइज्जती कम हो? और का बे? दस्तानवा चुरा ले लीजिए भाई। तो दस्ताना ले लेस। हार न दे। हम जाती भैया। मारो, मांगो से पहले। हम जाती की। अरे।